तो भैया रे नमस्ते, प्रणाम, हर महादेव। हम प्रतापगढ़ी मोटू यूट्यूबर। भैया रे, हमारे न्यू ब्लॉग में आप सबका स्वागत है। और ई वाला ब्लॉग होए वाला कुछ ज्यादा खास, काहे से कि आज दिन में देखो भैया रे, चैनल पर जे जे नया होए, चैनल सब्सक्राइब किया, वीडियो लाइक किया, शेयर किया, दबाई एकदम पेला पेल। ये रे भाटी को दिखाओ तो पीछे वाले कैमरा से आप सबके भाटी का नजारा। भैया रे, जात गई मेला देखा, सर जी क्या बाटेन। का हो? अच्छा जी? का? बैगन। हाँ, चला पहिले भाई पेलवा पर ही। भाटिंग मेला। ए बन बबरी खा। बैगन। का हो? आतंक का दूसरा नाम बाबू भाई। कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। भाटिंग मेला में भैया रे भीड़ खूब है। गट्टा। बैगन। का हो? बैगन। नेपाली अरे, ये मोट मोट लंबा लंबा। बैगन। नहीं, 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 सालुंखे, यहाँ कुछ तो गड़बड़ है। ये फंस गया सीएम। आतंक का दूसरा नाम बाबू भाई। रामलीला होता है। बैगन। अब उसके बाद अब राजाओं की बात है। ये जो साफ दिखाते, साफ। बैगन। अरे, मंत्री रियाज में लगा था, इतना तगड़ा थोड़ी था। राजा राजा होता है, मंत्री मंत्री होता है। बजरंग बली, मैं पागल हूँ, मैं पागल हूँ। अब ये कौन है बे? हम करते हैं हाँ, ब्लॉगिंग करता है। बैगन। ये सब क्या देखना पड़ रहा है? अच्छा है मैं अंधा हूँ। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ पे? कैसे कैसे लोग रहते हैं यार यहाँ पर। ये फंस गया सीएम। महाराजा जनक ने भेंट हो। धनुष टूट गया, जल्दी चला, भाग चला मेला में, ना भीड़ लागे से लोग पे आए। देश में क्षत्रिय आए हैं। अब उनकी भाषा समझे कि राजा जनक को किस तरह जवाब देते हैं। मेला में भीड़ खूब है, का हो? बैगन। दादा हरे। हाँ ना, बाबू बियाहे में, बाबू बियाहे में। हमारा और निरहू का और सर जी के। बैगन। ए मोट मोट लंबा लंबा। बैगन। यार राजा। मेला में भीड़ एकदम पेलम पेल है। काका उबे नहीं आए के। भैया रे मेला में मजा आए खूब है, चश्मा बाटे। बैगन। अच्छा, भाटिंग मेला चश्मा आवल यार। ओहो, बुढ़िया के बार। बैगन। गाइस। बैगन। बुढ़िया के बार। ले चाउमीन, ले मंचूरियन, ले बर्गर, पेलम पेल। मिक्की माउस भैया रे, भाटिंग मेला में आइबे। बैगन। मेला में। हाँ। भैया। और भैया? बैगन। एकदम। और भले हैं? भैया रे, ये तो पट्टी मेला जाता है, मेला। मेला आ चुका है। भाटिंग मेला। बैगन। भाटी का धनुष जग है भैया। बैगन। धनुष जग मेला। झूलना है, आ जाए। टिकट, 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 5 रुपए टिकट है। दिक्कत तो हो रही है। बैगन। आज झूलना हमें तक फ्री है। आतंक का दूसरा नाम बाबू भाई। अरे बचा लो। लेकिन ये साला कर क्या रहा है यहाँ? बड़ी जल्दी। बैगन। जय बजरंग बली, मैं पागल हूँ, मैं पागल हूँ। मेला देखइ ना यार, अब गए निकल चला आवत गए। अब आइए ना रे, लेकिन तब चला आए। यो बैलून। भैया रे, एगो गाना सुने होइहीं, हमार दुनू बैलून साला धुक धुक करे। भैया रे, बैलून ये रहा शायद धुक धुक निरहू काका करत रहा। यार राजा। बैगन। या देखा, ए मोट लंबा के। ये फंस गया सीएम। बैगन। टांगे हैं लेकिन बहुत बढ़िया। बैगन। हाँ? नहीं। अरे भाई, ये। बैगन। आवाज ये से फटा साउंड आवत बा। निरहू। फटी साउंड, फाड़, फाड़, फाड़। इतना खरगोश। बैगन। बियाह गइन, बियाह गइन। कुकु, कुकु, कुकु। भैया, खूब ढेर खरगोश है। 4.5 भंडार। आहो। अबे ना? ओहो, भाने मिले हन। हाँ। बैगन। पक्की खाई जाएगा, पक्की खाई। रात की। तो खाई खाई भूल जावा तू। हाँ? नहीं याद है यार। हाँ। भैया रे। का हो? 4.5 भंडार। सब पेलम पेल मचाए आदमी रहू दादा। बैगन। हम खिया रे यार। ए यार, पैसा लग नहीं आई यार, रहू। ये फंस गया सीएम। तोरे पास पैसा लग नहीं आई यार, खिया दे यार। जय बजरंग बली, मैं पागल हूँ, मैं पागल हूँ। अब एक काऊ खाइए, बताओ। एक। ए यार, चटवा खिया दे यार। बैगन। सर जी, चटवा खिया दे यार, पैसा ना ली नहीं। भैया रे, पैसा लग ना आई, खियावत ना आई। का यार, खिया दे यार। अरे, मेला से लौट आवत गए हम सबे घरे। सर जी बाटे। हम मेला होई गवा खत्म, हम सब पहुंच जात गए अपने अपने घरे। बैगन। भैया रे, ब्लॉग करता है समाप्त। अगर ब्लॉग मजा आए हो तो वीडियो लाइक का, चैनल सब्सक्राइब का, शेयर का, पेल के कमेंट कर दे। आप मन होई तब लाइक जन का।